हम ना चुराए बाटी, हे, हे, हे। तू सारे, भले तहार चोरी होई सारे। ए बुढ़वा सारे, मजा ना लेता है। ले, अब और मजे ले, भले चोरी होई सारे। मार दे सारे, भोर फाट जाए, हमार मूड खराब करबा तो। ए, तरबूज लइला, तरबूज, मीठा तरबूज, ताजा तरबूज। चार पीस और बचा बा, जे धाए ते पाए, नाहीं त मिस कइ देत जाबा। ए, तरबूज लइला, तरबूज। ए भौजी, ए, हियाँ बा, हियाँ बा। हाँ, का हुआ है? तरबूज लइला, तरबूज। का फ्री में देबा का? हाँ, अरे, क्यों फ्री में दे, बतावा तो, हमार धंधा है, बिजनेस के बेचत है, दुइ पैसा कमाए के लिए फ्री में देब? हाँ, तो केउ ना लड़का जबरन थिमाई देबा? अरे भाई, हमार धंधा तो कम बोलाओ तो कल खोला ना जा। मीठ उठ बा कि नाही? एक नंबर मीठ है, अगर मीठ ना होए ना तो पैसा जिन दिउ, ठीक है? और हमार तरबूज ना एकदम चीनी की नाई मीठ बा। अरे, जितना जने बेचे वाले आवत हिन ना, ऐसे ही बहकावत हिन, मीठ तीत रहे ना, पैसा लइ लेही, ओकर बाद जब घरे लइ जाब चीखब तो मीठे ना, हमार पैसो बर्बाद होइ जात है। अरे भाई, सबके छोड़ा, हमार नाम बदनाम है, ठीक है? इतना बढ़िया हम काम करी थे ना, हमारे यहाँ तरबूजे ले वाले ना, लाइन लगावत हैं, लाइन। और देखत हूँ, सबेरे पूरा ठेलिया भरे रहे, 100 पीस रहा, 100 पीस, ये चार पीस बचा बा, आखिरी है। देखा भैया, हम ऐसे अनहरे भैंसा के नाई ना लेब, तू हमें चिखौबा तबे हम लेब। अरे यार, हमरे लगे चाकू ना है, जानता हूँ, चाकू ना है, ना तो हम काट के चिखाई देत। चाकू ना है ना, कोनो बात ना है ना। अरे हे, अरे तू तो रुका, चीख लेता हूँ। फोर दिहू, मारू, नाश कइ दिहू। मारा निछान, पानी पानी बा, ना मीठ बा, ना तीत बा, और अंदरवा कुल सरा बाटई। हम कहत रहे ना, तू सब बहकावत है। मीठ नाई बे? रचको मीठ नाई ना बे, एक काम करा, हाँ। अब दूसरा अपन ठेलिया लेके जा दूसरे गाँव, हाँ। हम एकर ना पैसा देबै, ना तोहर तरबूज देबै, का लेके जात ही हम। 2 किलो बा, 20 रुपया किलो, 40 रुपया निकाला, ठीक बा? का, का? 40 रुपया निकाला। ठक 40 रुपया निकाली। 20 रुपया किलो है। सब दुकान वाले चिखाई देथिन, तू ही ने खिनाई बना। एक काम कर, दूसर दे, तब देब 40 रुपया। अरे तो भैया, कितने ले बाटू? हम एकर पैसा ना देब भाई, सरा बाटे, मीठा ना, हम लइ जात ही। सुना बात, बिना पूछे फोड़ दू। गाँव वाले सारे चूतिए बना देते हैं ना, धंधा पे बना रच्चऊ। ये चारे पीस लेने रहे कुल। ए, तरबूज ले लो, तरबूज। ए, तरबूज लइ ले, तरबूज। तरबूज लइ ले, तरबूज। अरे बाप रे बाप, हरमिंजिया देखा बहुत मीठ बिया। इतनी मीठ बिया है ना कि जैसे लागत है चीनी फेल बाटे। हम तो कितनी हुसियार ही ना, दुकानदार के चूतियो बनाइ लिहे, ओकर पैसो ना दे, ओकर हरमिंजी उठाइ लिहे, आराम से खात ही। इतना मीठ है ना, मन करता है ओका एक बार फिर से जाई चूतिया बनाई, और ठेला जितना हरमिंजी रखे बा ना, कुल उठा के लियाई खाई, और 2-3 दिन तक खाना बनौबे ना करी। ए, जब मीठ नाइन तब का खात हो? चला पैसा निकाला। हाँ, पैसा दा, पैसा दा। कौन पैसा, कहाँ पैसा? ये जौन खिरबिंजिया लाइक खाते, ओकर पैसा के दे? अरे, जब मीठा तीत नाइन तो कहाँ से तोका पैसा दे दे? जब मीठ नाइन का खाते, ओकर फेंक दे, फेंक दे। कहाँ फेंक दे? तू ही कह रहे ना, हाँ। अगर मीठ होए तो पैसा हरमिंजी के दू, अगर मीठ ना होए तो पैसा जिन दू। जब मीठ नाइन पैसा काहे के दे? हाँ, जब मीठ नाइन का खात हो, कभी नहीं मतलब के अब भैंस हऊ, गोरू हऊ कि मीठ तीत चाहे जैसे रहे खा लेब। अरे, रोडी पर से उतना दूर लेके आई बाटी, फेंक दे, खाए पड़बे न करे कैसो। तू हऊ चोर, लेके भाग आऊ, ठीक बा, का तो कम देहे ना आई बाटी। काहे चोर है, कहाँ लेके भाग आई? तू अपने हाथे देहा हमें उठाई के। हम तोका देहा कहे कि अगर मीठ होए, पैसा दियो, ना मीठ होए, पैसा जिन दियो। हाँ। मीठ बा लेकिन। मीठ नाहीं है। तोरे घर में केहू बा? ला, ला, तू चीखा। तो आज उठा रखब। तो का बताऊ? अरे, तू हमार मेहरारू न, तो आज उठा रखब। तोरे घर में केहू होए, ओका बुलावा। हमार बूढ़ा बाटी। बुला बूढ़ा के अपने। हे बूढ़ा, आवत आओ। का भैया, का हवई? हम है खिरबिंजी बेचे वाला। एनसी कहे खिरबिंजी हमार खा, चेक करा, अगर मीठ होई पैसा दिहू, अगर ना मीठ होई पैसा जिन दिहू, ठीक बा? ए हमार खिरबिंजी लेके भाग आइन, मीठ रहा तब कहें तो मीठ नहीं ना, पैसा ना देब। पैसा ना दिही? हाँ, पैसा ना दिहे। हे, हे, का भरे? मम्मी जानता हूँ, हे ही हमार चूतिया बना ले दुकानदार, हरमिंजिया एकदम जैसे पानी निछान मीठे रचकौ ना। रुक जा, मीठ ना बने, मीठ ना बे, तू एका खा के चेक करा, तू चेक करा, चेक करा। चेक करा, देखा। मीठ तो बा रे पगली, कितना मीठ लेबे? अरे अम्मा, तू दुकानदार कहते हो, यो मीठ कहाँ बा, रचको मीठ बा? हे भैया, हाँ। तू टेंशन जिन ला, तहार पैसा कितना भा, हम तोहका दे तू एकरे चक्कर में जिन पड़ा। 2 किलो बा, 20 रुपये किलो है, 20 दूनी 40 रुपये भा, लेके आवा। 40 रुपये भा है? हाँ। अरे भैया, काहे झगड़ा करत हा? ये ऐसे बटवाई करी ना, पूरा ना घर सर पे उठाई लेंगे, जहाँ जइहैं ना वही चार मनई घेर के इनका चलावत। पहले तू खुदे सोचा, हम साला हमरे दू ठो लड़कियां हाँ, मेहरारू बा, महतारी बाप हाँ, घामे घामे लेके टहरत हई, धंधा के हई, ऐसे चार जने लेके भाग लें, हमार लड़के भूखे मरे। हाँ भैया, सही कहत बा, तू टेंशन जिन ला, पैसा लेके आवा। परिवार अपन कहाँ जियाउब खियाउब? हाँ, तो बढ़िया धंधा करा करा ना। हाँ। ऐसे आरो गरू धंधा करबा ना तो सब तोहे चूतिया बनाई, जाने। लावा दा। ला हे भैया, ला। हाँ। हाँ। चलो, ठीक बा। हे भैया, रुका, रुका, कहाँ जात हा? जाते अपन धंधा करब और कहाँ जाब? जा, पानी वानी पी ले तब जा। हे बेटी, एक लोटा पानी लेके। देखत हऊ, देखत हऊ, तोहार बूढ़ा कितना बढ़िया संस्कारी है, पानी पियावत है। रुका, तू ज्यादा बौराइ गया ना, तो ठेलिया उठा फेंकत हई हम। इनका समझावा, समझावा, ये सब सिर्फ गरीब मनई परेशान करे जानत ही। अरे भैया, पागल हइन हे। दे पानी, पानी दे, पानी दे। ला भैया, पानी पिया, हमरे भौजाई पागल ही है। देखत हऊ, तोहार बूढ़ा कितना संस्कारी है, पानी पियावत है, लेकिन एक बार तू पानी पूछू, तो सिर्फ लूटे में लगी है, लूटे में। तो ओकरे पानी पूछी, हमार रिश्तेदार आ, तो पानी पूछी? तोहार रिश्तेदार नहीं, घामे घामे टहरत है, धंधा करत है, पियासा है, नटई सूख गई बा, कम से कम एकर लिहाज करा। अरे तू लिहाज के फ्री में खिया दे, तो कहो तो जात गाँव देश के भौजाई हैं बेचारो, घामे में जात हैं, रोटी खिया दे, भगवान तोर भला करते हैं। अच्छा, तो ओका फ्री में खिया दे? और का? धंधा है, धंधा से केउ मजाक ना करे, ठीक बा? हाँ, तो ये पानी है, पानी से केउ मजाक ना करे, सिर्फ अपने रिश्तेदार के पियावत ही। हे भैया, हे, तू एकरे बात जिनी आ, तू पानी पिया, पानी पिया आराम से। हाँ, बैठा आराम से, सोता ही है। हम कहते अगर केहू पानी ना पिया सका, केहू ना खिया सका कुछ, अगर केहू भला ना कर सका ना, ओकर बुरो ना करे के चाही। अच्छा। कैसे एका बंद करता हूँ? अरे भैया, लूक लग जाए तोहरे। अरे कहाँ ज्यादा लूक चलत बा? अरे नहीं बेटवा, इतना जो घाम हो बाटे ना, लूक लग जाए, पेट पिराए लागे। देखत हऊ, तोहार बूढ़ा कितना हमार ख्याल रखत हइन, हमरे लूक तक ना लागे देत हइन। हाँ। तू पानी पी ला, आराम कर, आराम से। वाह, देखा, आरामो करे कहते हैं, लेकिन हम आराम ना करब, जानता हूँ। हाँ। काहे समाज जो ना धंधा के लेट हो जाए। अच्छा, पानी पी ले। नदी गाड़ू हुआँ बैठ के पानी पिए और आराम करे, पंखा क हवा ले, इधर हम इनका तरबूजा लेके गत्ते से निकल लेते ही। जा भैया, जा, पानी पी लिहा, आराम कर लिहा ना। देखा, अब लूको बंद हो गया, अब जा आराम से बेचा अपन खूब बढ़िया से। जात है तो काम कभो न भुलाब, जानता हूँ। हम भगवान से ये मनाब, तोहार लड़किया बच्चा, तू हमेशा जवन है ना निके रहा, और तोका मनाब ना हमेशा तू दुखे रहा। हमहू तोका मनाब ना, हे भगवान, जहाँ भी जाए बेचे ना, इनकर बिक्री ना हो कि राहु कुकुरऊ के। चुप रहा तू, तू तो और जवन है चिल्लात रहा तू। अरे हियाँ ना ले, घरे में धर, घरे में, घरे में, घरे में। अरे माई, एक कहती मतलब अच्छी बनी रहो, दूसरे कहती बिटिया चोरी सिखाई दूंगा। अरे काम होई गया, वो अपन जनबो ना करे, तोहरी निये सामने से लेके भागी जाई और रहन लेके आवाई। अच्छा, ओकरे सामने ईमानदारी दिखात रहो, ईमानदार बनी रहू। और का, ऐसे करहिन के चाही। चला ठीक बा, जौन करू ना बढ़िया करू, अपन ईमानदारी साफे साफ ओकरे सामने जनवाई दू, बिटिया के चोरी करवाई दू। हरमिंजी गई चोराई के लेके घर में घुस गई। तू खाई भऊ ना, अब हम बिटिया खाबे। हमहू खाबू में, चला हमहू खा। चली काम धंधा करी, बुढ़िया बेचारी बड़ी निक रही। हाँ। हमार तरबूजा जवन आए चार ठेरा, एक तो ओकर पतोह ले लेस, ओकरे बाद जवन आए, ए सारे गाँव में कुल चोरई हैं का सारे, एक जवन आए चोराए लेस पता नहीं कवन। अरे माई हो, अब कहाँ जाब घरे, का बताब, घरे वाले कहिहैं, "कै रुपये तू लेके आया?" बाबू जवन आए, कर्जा लेके पैसा दे रहन, कह रहन जा धंधा करा। अब कम पैसा के मारी जवन आए, हम चारे खरबूजा लेके आए रहे आज। का भाई, ये कैसे रोवत हा? एक तोहार पतोह हमार खरबूजा ले ले रही, एक पता नहीं के चुरा लेन। अरे भैया, तू ना जानत हा, हमरे गाँव में इतना बड़ा बड़ा चोर है ना कि तू बेच नहीं पाउबा। बेटवा हो है, हमार बात माना ना, तू दूसरे गाँव में चला जा बेचाई। का बताई, तोरे घर में चोर हैं तो गाँव तोरे चोर ना रही हैं। अरे भैया, घर में है, लेकिन हमका तो जानते ही है, हम कितना शरीफ है। हाँ, तू निक बाटू, तोका भगवान जहाँ रहे, बनाए रहे, हमेशा खुश रहा तू। जा, जा बेटवा, तू दूसरे गाँव में बेचा। हियाँ जिन ये गाँव में कभो जिन आया बेचाई। लेकिन ठेलियो तोरे दुआरवे खड़ी के रहे, हियाँ के ले जाए? हम तो तोहरे लगे रहे ना बेटवा, पता ना के आए चोरा के लेके चला गवा। तोका ध्यान देवे के चाही कि हम ठेला सामान छोड़ के आई यही। हमका लागत वो जब पर्दवा तू बंद कियो तब कौनो सारे चोराए ना। अरे बेटवा, का झूठ बोला, हम तो पानी पिए थे। ऊपर से हमरे ऊपर इल्जाम लगावत है, हम तोहरे लगे रहे। हमका का पता, तू तो कहता तोरे लूक लग जाए, पर्दे उड़ाए दू, कौनो में मार देन। अरे भैया, हम तो बतियात रहे, जरा केहू सेट करे रहे का, तू ऐसन बोलत हा? तोका हम थोड़ी कहते, तू बहुत सही है, उ जानता हूँ, लेकिन तोरे ऊपर ना इल्जाम लगावत है। हम तुमसे कहते, हम तो घरे में से निकले, तोहरे आँखी के सामने तोहरे लगा ये है, तो का कहे, जा भैया। जे सारे हमार तरबूजा खइहैं, उनकर सारन के दिन रात पेट झरे, हमेशा जौन एकदम नली बहत रहे, सारन के लैट्रिन एकदम पतली हो, सारे मर जइहैं। हमार सारन के जौन है सराप लग जाए। जा बेटवा, जा बेचियो, जा। अब ना जाब, अब हम साला ही मरब तोरे दुआरे। हाँ? ए भगवान, तू कहाँ बाटा, हमका उठाई ले। अरे बेटवा, जिद जिन करा, जानता हा। गाँव वाले सुनिहीं और आ जइहें, तहार ना कुल फ्री में उठा के लेके भाग जइहें। बतावा, ऐस करे के चाही गरीब मनई के साथे? तोहार पतोह हमार एक खरबूजा ले लीन, मान ला तू पैसा दे दू, एक पता न के चोराइ लेस। अब चोराए हो जा, हेरब का बताई हम तोहका। तोहका बताई दे, हमरे गाँव में 72 चोर बाटेन हैं। जा, जा। चला ठीक बा, जात है, आज के बाद तोरे गाँव ना आउब अब। हाँ, जिन आया बेचइ। हट जा सारे, मैं चला दे, मर जाबा। तो सारे। ये मीठा तरबूज, खट्टा तरबूज, तीखा तरबूज, तरबूज ले ला तरबूज। का भैया, कैसे देते हैं? तोरे बस का ना, हटा, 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 का छू दिया यार? अरे भैया, कैसे उल्टा बोलत है यार, लेके तब पूछत ही। आजकल के लवंडा तरबूज ना खाए पाए, ठीक बा, जाओ ठंडा पिया। अमृत बेचत हा का, ना ले पाऊ? अब 20 रुपये किलो ले लेबा, 3 किलो बा, 60 रुपये तोरे लगे बा। तरबुजवा के साथे साथे तोहार ठेलियो ले लेब, ठीक है? ला पैसा निकाला, 3000 ठेलिया देबा। हाँ यार। ला दे पैसा दे। तोहार यार कैसे चक्को पंचर होइ बा? कहाँ पंचर बा? अरे सारा, रुका सारे। सारे पूरे गाँव वाले सारे चोर हैं, कौनो सारे लेके भागत हैं, कौनो फोन चेक करत हैं। आज के बाद यहीं गाँव में अउबे नहीं करब। पता नहीं कहाँ सारे लेके चला गया। आवा सारे। बाबू। हाँ, का हुआ रे, का हुआ, का हुआ? ला तरबूज खा। ए तो सरवा एकदम जैसे शुतुरमुर्गे के अंडा लागत बाटे। हाँ। ए, कहाँ से लेके आए हैं? खदेर के। ए, खदेर के ना सारे, खरीद के। हाँ, उहै। ए, कहाँ से तोरे लगे पैसवा आई है? सही बताई? हाँ, सही सही बताओ। अपने सेटिंग से मांगे पैसे, तब ओकरे बाद गए मार्केट खरीद, तब लेके आए हैं। अपने सेटिंग से पैसे मांगे खरीदे हैं? हाँ। ए, तई सरवा हम्मे इतना मानत है, अपने सेटिंग से पैसे मांग के बाबू भी तरबूज लेके खियावत बाटे। हाँ बाबू, हाँ। ए भगवान, ऐसे बेटवा सबके दा, सबके दा। एक काम कर, हाँ। जल्दी से एका फार तो, जल्दी से फार। चक्कू लावा, चक्कू। फार, खावा जाई तो। हाँ। बहुत सही काम किया जौन गर्मी में तू खरबूजे लेके आया है। हाँ। अरे फारे में 4 दिन लागे सारे। अरे बाबू, ला पहले चीखे तो। ए, चीखी? हाँ, चीखे। खाए के नहीं है? अरे पहले चीखे तब खाए के देत ही। हाँ। बहुत मीठ बा, नंबर 1 का, सुपर, सुपर। ला बाबू और खा। ए तो सरवा जानते हैं? हाँ। पूरा चीनी फेल कर दे, चीनी फेल। सही में? हाँ। ठीक बा। जानता बेटवा? हाँ। तू हमें इतना मानत ना, हाँ। हम तहार जल्दी ही बियाह करा देबे। और तहार मेहरारू जब पहली बार उतरे कमरा में ना, हाँ। सबसे पहली पप्पी हम ही लेब ओकरे गाल पे मीठी मीठी। अच्छा। हाँ। हमरे मेहरारू के पप्पी तू लेबे? और को सारे? तब तू हमार बाबू ना हो, ठीक है? सारे हम तोर बाप है, फालतू बात ना है, खा। ए, ए काका, ए, ए, ए चोराऊ ससुर, तोका सारे अब्बे में गिराए के मारब, ठीक बा? ए, ए बेटवा के आ, ए, का करे हमरे बेटवा के उल्टा सीधा बोलता हाँ तू आ? हाँ, मैं तरबूजा बेचइ वाले, ठीक बा? तोरे गाँव तरबूजा बेचइ आए रहे। ए, हमका चूतिया बनाई, तरबूजा लेके भाग ले हमार दुइ ठे। चूतिया बनाई क्या? हाँ। ए, खरीद के ना लेके आए ना? खरीद के ना लाए, हमका कहेन तोहार टायरवा पंचर बा। हाँ। जब हम टायरवा से देखे लागे, लेके भागेन, खूब तेज भागेन, इनका हम पकड़े न पाए। ए, का रे सारे? नाही बाबू, झूठ बोलत बी। उ झूठ बोलत बाटे? हाँ। ए भाई, तू झूठ बोलत बाटे? अरे तो हम झूठ बोल रहे, चल अपन दिखाई ठेलिए खड़ी के बा। तू सारे हमें चोरी के सामान खिया दिया, यही हम तोका कुल सिखाए रहे, पढ़ाई लिखे के नहीं सारे, चोरी करबा तो चोरी करबा। भाग सारे ते भाग, हमरे घरे में तोहई भी कौनो जगह नाहीं बाटे, तै सारे दिखाई नहीं पड़े हमरे घरे में। भाग से, भाग, भाग। ए काका, ए, हाँ, हाँ। एक झापड़ में मार ले। हम मारा बेटो, मारा सारे के। सारे या चोरी करे, ससुर नहीं के, हमका चूतिया बना के हैं, का होते, तोहार टायर पंचर बा, हम जैसे टायर देखे लागे ना, सेकंडे ना लाग, सरवा इतना तेज भागे ना, जैसे ट्रेन भागे। अरे बेटवा, एक सारे जनबा ना गली गली घूमे, जब पढ़ाई का तो ना जाए पढ़ाई, ये चोरी सीखा सारे, चोरी सीखा। अरे भाई रे, तू सारे हमें बिगड़वाए, अब पछतावा का जान ले, हाँ। भाग सारे, भाग। चोर ससुर, तू चोर लड़के पैदा किया काका? अरे बेटवा, हम पैदा करत रहे, का जानत रहे चोर है साहू? अब बतावा, एका तू लेबा कि हम लेके जाई? कितने का है, कितने का है? अब 20 रुपये किलो है, 5 किलो बा। मतलब 20, 40, 60, 100। हाँ, अब एका जुठारू दे यार। 100 ला, हम तोका 200 रुपये दे देते हैं यहाँ। अरे काका, तू बहुत बढ़िया जानते हैं, भगवान तोहार उम्र लंबी करे, तू जानते हैं, 5 साल जिए। अरे बेटवा, ऐसन बेटवा रही ने के धरती पे जिए चाहे, बतावा तू। नहीं, नहीं, तोहर लड़के साला चोर बा, ओका ध्यान दिए, कौन दिन बड़ा कांड करे, मारा तू जाबा। हाँ, सही कहा था। हाँ। अब पुलिस ले जाए, हमरे गाड़ी पे लाठी पीटे। और का? हाँ। खाया ना? हाँ, खाए। बहुत मीठ बा, कहाँ से लेके आया है? एका ले आया बाजार से, बाजार से। बाजार से थोक में लाई था ना, ओकर बाद गाँव गाँव बेची था। अच्छा, एमे सुई इतना चोकता लाल लाल करे भी दे? सुई ना चौकित राजू, लाल ज्यादा दिखात का? हाँ, ज्यादा लाल बा। सुई ना चौकित राजू, का अपने घरे काम पैदा करब? सब। हम जहाँ से खरीद के लाई थे ना, वो सब कतौ और से लावत है ना। अच्छा, मतलब, और तू से अंता ही अंता से लेके आवत था? और का? ये अपने यहाँ के ना हो जानते हैं, ऑस्ट्रेलिया के लागत बा। ऑस्ट्रेलिया के? हाँ। तब इतना बड़ा बड़ा करिए करिए बा। ए ससुर, हम्मे बिगड़वाए हैं, मार खिवाए हैं ना, इनका ठेलिए गायब कइ देत ही, तब रही मूड़े फाँद धई के। ओनहु ससुर का याद करही, कौने गाँव में आए रहे तरबूज बेचे। आवे से पहिले एक दाईं सोचही, यही गाँव में आवे ससुर बाबू से हम्मे मार खिवाए रहन हैं। और खिवावइयो। अब चलते ही फर्स्ट क्लास बाबू बन के घूमब। चला ठीक, काका तब जाते हैं यहाँ। जा भाई, जा, जा, जा। हाँ, हाँ। हमार ठेलियो कहाँ गए? काका, ए काका, काका हो, यहाँ आवत। ए, का भा, का भा यार? अरे यार, ठेलियवा ई खड़ा के रहे, ठेलियवा गायब बा। ई खड़ी के रहा तोहइ याद बा ना? हमका अच्छा से याद बा, यहीं खड़ी के रहे। अरे भैया, तहार आज किस्मतिये खराब बाटे। हमरे गाँव में आइए ना, हमरे गाँव में बहुत बड़का बड़का चोर हन। ठेलिये के साथे साथे ना मनइयो गायब कर लेथन, भाग जा ना तोही गायब कर देही। कुल सरवन तोरे गाँव में सारे चोर हन। पहली बोहनी जब के है ना, हाँ। एक मेहरारू मिली रही, वही जानते हैं किच किच केस है, तब से हमार जौन है पूरा दिन ही बेकार होइ गया आज। जब तहार बोहनिन खराब होए कि दिन न खराब होए। ए भगवान, कौनी ओर हम जाई, कहाँ धंधा करी बतावा? जमीन पे धंधा करब छोड़ देई, आसमान पे बेची तरबूज। ए, तू कतौ जिन बेचा, जा अपने घरे, न जौन हे सरे ये ना देखत है, इहो गायब हो जाए, चुरा लेही सारे। किडनी उडनी बेच लेते हैं हमरे गाँव में, भाग जा, भाग जा। कहाँ सरवा लग गया, कवन सार लग गया? अगर सार मिल जाए तो कम मार देब, ये जान ला तू। अरे भैया, हम तोहई बतावत बाटी ने, हमरे गाँव में बहुत बड़का बड़का चोर हन, कौनो सारे चोरा के लेके होई ही। ए, सारे न पता न कहाँ के चोर आ गए न, आँखी के सामने से गायब कर देते हैं। आँखी के सामने बतावत हा, आँखी में धूर झोंक के गायब कर देते हैं। तरबूजा का बेचे, हमार 10,000 के ठेलिया जवन है गायब होइ गए। 1 रुपये की बोहनी करे रहा कि नहीं आई? वही 100-200 बोहनी भाई जानते हैं। हाँ। पूरा महीना कमाई हमन लगाए रहे, कर्जा बाढ़ी लेके हम दुकान खोले रहे। तो तोहका दूसरे गाँव जाए के चाही, जानत नाहीं बट्टा, हमार गाँव पहले से फेमस हो चोरी के मामला में, केहू हमरे गाँव में धंधा बिजनेस करे नाहीं होते हैं। काका, अब बतावा, हम कौनी ओर जाई, हमार दिमाग नाहीं काम करत बा। तू अपने घरे कोरी जा, तहार दिमाग काम करी, लेके जा, जा। अब बतावा, हम कैसे धंधा करब? अब का मूड़े पे लाद के बेचब? साइकिल पे लाद के बेचा। हमरे साइकिलियो नाहीं ने। तो मूड़े धइ लिया और का? नहीं, धंधा ही तू छोड़ दे सारे के। धंधा छोड़ दे, परिवार कैसे जियाउब, खियाउब, कैसे चलाउब? अरे, फरुआ झौली कइ लिया। फरुआ झौली में 100-200 मिले। तो और के थम लेबा? काका, का बताए, कुछ मदद नाहीं करता, ऊपर से तोर मजा लेता। अरे भैया, हम तहार मजा ना लेत बाटी, तोहई सलाह देत बाटी, निकेर जी हमरे गाँव से। तू मजा ना लेता? नहीं। तू मजा ना लेता? अरे ना लेते भाई। तू बुढ़ाऊ सारे, सारी कलाकारी सारे तो हो रही ए है। सारे, हम ना चुराए रे। सारे पूरा गाँव सारे तोर हरामी है, तू सारे चोर है। अरे सारे, हम ना चुराए बाटी, ए, तू सारे, भले तार चोरी हो सारे। तै बुढ़वा सारे मजा ना लेता है। लेब, अब और मजे लेब, भले चोरी हो सारे। मार के सारे भोर फाट जाए, मार मूड खराब करबा तो। हाँ? अरे सारे चोरी दूसर करे कौनो, हम्मे मार तो डार। ससुर नहीं ते, तू सारे चोर, तोर बेटवा चोर, तोर पूरा गाँव चोर, तोर खानदान चोर, तोर रिश्तेदार चोर, सब सारे चोर आते से। तू सारे भाग जा, अगर हमरे गाँव दिखाई पड़े ना, तहार हाथ गोड़ तोड़वाई देब सारे हम। हम तोहार हाथ गोड़ अब्बे तोड़ के बैठाई देब, जब बचबा तब तू हमार तोड़बा तू ना। तोड़ा सारे, देखित कैसे तोड़ा सा। ऐसे तोड़ब, ऐसे, ऐसे तोड़ब। छोड़ सारे, छोड़। मार देब सारे, फाट जाए। सारे भगवान करे, तहार कौनो धंधा न सफल होई सारे। जितना माल नुकसान बा, तोसी लेब, जल्दी भरा। अरे सारे, हमरे लगे 1 रुपये नाई बटाई। तोर लगे नाई बे? नाई बे। तोर लगे नाई पैसे? अच्छा, ते बताओ, हम चोरी करे सारे, ते देखे अपने आँखी, हम तो बैठे रहे खटिए पे। हाँ, हम जाते हैं, हमका जाए दे। हाँ, चल भाग, भाग। बकवास जिन करा। भाग तेरे, भाग। हाँ, जात ही। लेकिन तू बच्चा हमरे गाँव में देखाई जिन परा, हाथ गोड़ तोड़वाई देब। अब की बार जात ही ने, नया ठेलिया लेब, ठीक बा? अब की बार एक ट्रक खरबूजा मंगवाउब, तरबूजा, खिरबिंजी कुल मंगवाउब, और तोरे यहीं गाँव में आके बेचब। अब की बार ना चार ठे बॉडीगार्ड लेके आउब और चार ठे पुलिस लेके आउब, सब बंदूक लेके हमरे खरबूजा के आरी आरी खड़ा रही, ठीक बा? ओकरे बाद तब बेचब, तब देखी के सारे चोरावत हैं। चाहो तू बॉडीगार्ड लेके आओ, चाहो पुलिस, हमार गाँव तहार एको खिरबिंजी बचे नहीं दे और पूरा चोराई ले। हम जानते हैं चार ठे सरकारी बॉडीगार्ड पास कराउब। अरे सरकारी लेके आओ चाहो प्राइवेट, हमरे गाँव वाले चोर हन तो चोर हन, ठेलिए के साथे तोहूँ सारे गायब कर देही। अरे तो जे कम चोरावत देख लेब ना, सीधे गोली मरवाइ देब। ते सारे भागत नहीं, भाग, भाग। हाँ, जात ही। सारे नहीं के। जात ही, फिर लौट के आऊ, हमार वादा याद रखा तू। हाँ, हम याद रखब, याद रखब, लेकिन तो हमरा वादा याद रखे, तोर हाथ गोड़ तोड़वाइ देब। हम जानत बाटी, ई सारा कलाकांडी हमरे बेटवा का है, भले चोराइ ले सारे ठेलिए।